ठीक है, पहिरे वाली चीज हमका कुछ ले आया। का पहिरबू, चड्ढी? हाँ, चड्ढी पहिरे के तोका मंगावत ही, या काने के भा, निगुरा के भा। वो बाटी तो तू जैसी बतलात है, खेतों में खड़ी है। हाँ यार, हाँ तो यार। चला आवा, चली पूछी देखी तो कुछ बोलिहैं कि नहीं। का हो कोमल भौजी, का करती है हियाँ? अरे और देख, खेते छीमी तोड़त ही है, पाकत है। छीमी तोड़त ही है। अरे कहा थे आज I love you बोल देतू तो आज यही खेते में, हाँ तो आज जान ले ट्रैक्टर से नाम लिखवा दी हम। जोताई तुरंत है भाई। इतना प्यार करी तो इतना मयाई थे। तू जौना फसल बोए आया कि ट्रैक्टर से जौना नाम लिखवावे आया? अरे तो ट्रैक्टर से नाम लिखा दीजिए ना, का दिक्कत यह है? ये मनई फसल बोआत है कि तू नाम लिखवावे आया? अरे तो का भा, का दिक्कत यह है? तोसे इतना प्यार करी थे, हम इतना मयाई थे। या देखा है लौंडा में साथे साथे रहा था, ये हेरी सी वहीं बोलाई गई सी बाटी तो। हैं? तो फिर गिफ्ट उफ्ट कौनो दीन जात है कि तोका? अरे तो कौन गिफ्ट चाही? अरे बहुत चीज के गिफ्ट होत है, जौने तोका शौक हो, इसी तरह प्यार करबे तू। अरे तो का जानी, देहात आदमी प्यार करे, हम जानती नहीं है, गाँव खेती काम करे वाले आदमी प्यार कैसे करत हैं, ये सब तो करी हैं। जे प्यार करत हो गिफ्ट लेके आवत है। चला ठीक है भाई, डिस्कस करते ही चलते ही दुनिया में चला अगली बार गिफ्ट लेके आके दे दे। हाँ चला भाई, डिस्कस कीन जाए कौन गिफ्ट दीन जाए। और कहाँ जाती है? खेते मारे हम कहला थोड़ थोड़ छीमी तोड़ ली। चला ठीक है फिर। चला भाई, चलते ही भाई, मिलबे हैं फिर। चला ठीक है। कहाँ मिलबू, घरा? जब केहू न रहे तबे आया। चला ठीक है भाई, घरे अउबे हम गिफ्ट लेके तो कहाँ है? का लेके अउबे? अरे तो वहीं लेके अब बताए के नहीं दीन जाता है। सरप्राइज होते गिफ्ट। चला, आओ चली। चला ठीक है, चला घरे मिलबू भाई, संझा कहीं अउबे घरे। ठीक है, मिलब। सरप्राइज ले कोई तो अकेले रहो। चला, चला। कहो, लाई चला अपने कोमल का फूल वूल दे फिर। फूल? हाँ। फूल यार, अपने भैंसिया के दे रहे हम, बढ़िया एकदम सजाए रहे फूल, उनका का होए? ले चली, समय जब है, सीजन चलती है, बढ़िया आमे के ले चली, आम पीस दी, बढ़िया चटनी उटनी पीस के खाइहैं कि। अब भाई कहीं है, आम लेके आए हैं। तो और का भाई, सीजन में ऐसी बढ़िया गिफ्ट कौन मिले? गिफ्टी में आम दीन जात है। तब का भा? गिफ्ट तो गिफ्टे चाहे जौन चीज हो का, फूल का करिहैं, ओकर बहा दइहैं। आम है, बढ़िया चटनी बनाई खाइहैं, याद करिहैं। पक्का आम देबे, कच्चा आम देबे? अरे तो अबे पक्का आम कहाँ बाटे, अब चटनी लायक आम बाटे, पहले चला तोड़ के दे देते अपने बगीचा से। हाँ, उहे सही है, लाई चला, उहे दे दे, का करे का है। हाँ, अब भाई संझा कहीं चले हुए, संझा कहे यही मिला चलब उनके घरे। दे देब आम तोड़ के, चटनी बनाई खाइहैं बढ़िया से, मन कहे हमहू तू खा ले होए। अरे जब देबे मत कह दे, लाग तनिक दे दइहैं चटनिया। यार मछरी मचाती है, मछरिया मारे चली दे दी का? का जी मछरिया खात है कि नहीं? कहाँ यार, तू बतावा तो, हम मछरी न खात हई। अरे का पता खाते हो, खुश हो जाए और तो का बढ़ी। हैं? अरे तोरी की नहीं दलिद्दरिन तो होइहैं ना कि मछरी सछरी जौन पावे सब खा लें। अरे यार, दलिद्दर जिन कहा, तू खात है तबो हमका दलिद्दर कहत है। हम मछरी नहीं खाए। अबे एक दिन देखे खात रहा। कब देखे हम मछरी खात? हाँ, हमरे साथे हमेशा रहत है, हमका पता नहीं ना। मछरी छूबे नहीं के, तू कहत है मछरी खाई। झूठ जिन बोला अब। मछरी नहीं तो अंडा संडा रहन बना रहन है, मछरी नहीं खाई। अच्छा, जौन कहत है, मछरी दे दी तो खुश ना होई जे? अब का जानी, लाई चल के एक ही कांची डब्बा में जियावे बरे लाई चल के एक ही दे देना। चलत रहे तो और देख के खुश होइहैं, जियत रहे तो। अरे मान ले बमक जाए तो जो तनिक मया तो हो न मया है फिर। का बमक जइहैं, अमो दे दे, मछरियो दे दे। मछरिया कैसे पकड़ा जाए? कूद जाए ठैया से खप्पर है। यार ढेर पानी होए, बूड़ जाब तो। पानी ढेर है, तैरऊ नहीं आवत, ना हमइन के ना तुहिन के। यार पानी ढेर है ना, एका पानी उल्च दीन जाए का? उल्चबे त महीने भे लागे। महीने में नहीं बतौबे, सब बहुत लागे। पानी है, देखा था इतना बड़ी नदी है। तो कैसे मछरिया पकड़ा जाए? बोलावा देखा के जाना आ गया है काठ। बोलावा, देखा। मौसी यहीं बोलाए पार आए जी, जाना भाई, लखती यहाँ। तू यार बुजरी कहाँ उल्टे बोलत है। देखा तोरे में लोग फोन होता है का? कहाँ यार, तुम बताओ तो हमारा। हाँ। नहीं यार, दूसरे से यार। देखा यार, उठावा। हैं? उठावा। हेलो। हाँ, बस ये आवत है, लियाई के आवत है। बस, बस, आइ गए, 10 मिनट, 10 मिनट। अरे, तनी झाड़े फिरे आइ गए, बस आवत है। आइ गए, आइ गए। घरे के आटे यार। घरे के आटे कि मैडम के आ? या भाई, नंबर वो देख ले तू। झूठ बोलत है। ले देख ले, नंबर वो देख ले भाई, अब का बताई। चला ठीक है, चला आवा चली फिर ना। आवा चलिए, फोन चली भाई, हमहू तोरे के बाबे ना, नहीं लेट होइए। चलो छोड़ा, मछरी कौनो दूसरे दिन पकड़ लीजिए। चला फिर कब। हाँ, नहीं घरो बिगड़ जावे भाई, फोन आवता है तो है। का हो कोमल भौजी, कहाँ हा? खाना बनावत ही, और कहाँ? ए, तो आज खाना बनावे जुटी है। आ, खाब तो बनाउब ना। आई? अंदरवा आई, केहू हाथ नहीं? नहीं, कोई नहीं। ले देखा, तो आया गिफ्टवा जौन कहे रहे लाया ही। ये गिफ्टिया, नेनुआ? अरे गिफ्टे तो आटे, गिफ्टे तो चाही तोका, नेनुआ का बा, बढ़िया सब्जी बने, खाऊ आराम से। कहा तोका इतनी बढ़िया सरप्राइज दे गिफ्ट की अरे जाना। बतावा, ऐसी बढ़िया और कौन सरप्राइज है? अपनो खा, अपने घरे वाले खावा, बढ़िया हरी सब्जी लेके यही आए। लेके आया, जब खाइए तो जनिए ना कि कहाँ पाऊ सब्जी है। अरे कह दो घरे खेतवा में तोड़ लिए नहीं फरा रहन। का जनिए? खाए पिए वाली चीज ना लेके आए हैं, नेनुआ सरप्राइज लेके। अरे तो एकदम बढ़िया वाली चीज है। फूल फूल तो आजकल भैंस तैंस लगावत हैं, फूल का करबू, भैंस थोड़ी बने के बात होता। तो ये सब्जी खाए जाना चले? हाँ, हम तो कहे ले चली सब्जी खाइए बढ़िया, गिफ्ट में सब्जी दे दी, क्यों देत नहीं है, नया चीज दे क्या है? ये सब्जी दीन जात नेनुआ प्यार में? तो का लेबू? ई कौनो बस चीज दीन जात है। का हो दीन अरे जात? पहिरे वाली। अरे पहिरे तो वहा। आ तो पहिरे ही तो का दूसर न देबे का? अरे तो बतावे क्या है, हमका तो जौन समझ में आए, सब्जी लेता है, हम कहे बढ़िया खाइए। मांगे हैं तो कहे कि जौन बतावे के ना चाहिए, जब कहे पहले जब मिला रहा, तो तू कहे कि जौन बताए नहीं जाता है। अब कहाँ गए तोहरे दोस्त? वो आज कतौ का बाटे, उहे तो कही से ये ले जा, ऐसी बढ़िया कौन गिफ्ट रहे, सब्जी है, बांस बढ़िया खाइए आराम से, अपनो खाइए, घरे वाले खवाइए। हमारे वाला जुगाड़ लगाए है, ताकि जब ये जाने तो फिर बिगड़ी जाई हम। तो काहे बिगड़ी जाबू? आ सब्जी ते बनाया है? तो वो बनाई, ओका खरीद के ला रहे, न बेकर लाया आया है तू, तो कहिए सब्जी कहाँ पाऊ, तो का कहबे? हैं? का कहबे? कदू खेतवा तोड़ के लाए है। चला ठीक है, बताओ। खेतवा में बोई ना तोरे? वही तो है। बोआ है, लेकिन अबे फरत नहीं। अरे कदू फरा रहन वही में। रोज बुढ़ौना जात देखत हन का पेड़वा देखी है ना, कि कौने पेड़े में रहन, कौने पेड़े में नहीं। अरे कदू दू ठे अपने कैम रहन और दूसरे कैम तोरे। हाँ, कहीं चोरी करत रहे। तब का, कदू दू ठे अपने कैम रहन, कम रहन, तो हम दूसरे कैम और तोड़ लीन, पूरा होई गई। चला ठीक है, नहीं तो लेकिन कह दू कि उस मंगाए रहे बाजार, इस काल बाजार रही, सब्जी ना रही तो। ये सही कहा था। चला, ऐसे झूठ बोल देबे। और का? लेकिन अबकी बारी एक चीज लेके आया जिन, त रोई नेनुआ। हम तो मछरी लवइये रहे, काल करे संझवा कहीं ना, तो मछरिये चलत रहे, हम तो कहे मछरी मांग ले चली, लेकिन कुछ रहबे नहीं भे, कैसे पकड़ी? ए, झोला ले गए होते हैं। मछरिये खातू? नहीं, मछरिया हम ना खाए, हमरे तो खात है। हाँ। कदी मंगाए रहे, जैसे सब्जी के झूठ बोले, से मछरिया के झूठ बोल दी। चला, अब की जौन दिन जाब नदी, मछरी मार के लाओ तो। आ नान नान जिन लेके आया, नहीं अरे, लौटा तनी दे। बड़ी बड़ी चलत रही, नान नान ना रही। नहीं, बाजारी वाली बड़ी बड़ी रहत है, जान जाई हैं। अरे, बाजारी वाली बेकार होत, नदी मछरी शुद्ध मछरी रहत है की। चला ठीक है, पहिरे वाली चीज हमका कुछ ले आया। का पहिरबू, चड्ढी? हाँ, चड्ढी पहिरे के तोका मंगावत ही, या काने के भा, निगुरा के भा। हाँ, पहिरे तो है, काने में, हाँ, सोने के पहिरे तो है। अरे तू दे दे, तू बेन डाली दे, आज का सारे कहाँ लायक कुछ बनावा खाई। अच्छा, देख नाहीं, हमरा निकाल के लई हैं। अरे तो तुहूँ तो कुछ चाहिए, देखा, मैं सब दी। और का आदमी देते, मेहरारू नहीं देती। काहे नहीं देती? अब इतना बड़ा, अगर इतना बड़ा रहित तो उसी बतलाइत। एक ठे दे दे बस, कनो, कदू को गिर के कतो पूछे तो। अच्छा, जे दोबारा फिर मिलबो न करे, तू ना जाए से कान मा छूछे रहे। तू कैसे छूछे रहे? दूसर बनवा लो, कदू कान कहाँ गिर के बनवावा दूसर। चला, लाइके अउबे तो देबे दूसर। ऐसे ना पाई जाबे तो का दे दी, बहुत चालाक है। ले जा अपने मेहरारू के दे दे पहिरे, कहबा बेच दे। हमारे मेहरारुए नहीं ना, तो का के का आ देबे? का जब मेहरारुए लौके तब होए कि बिना मेहरारुए का? का जानी कब आए? आ जब मनई ले आवत तबे तो आवत है। का बहन वहन हो, का ठीक होई के ले आई चली। आहे तो, लेकिन तोरे साथे पता नहीं हम आए कि नहीं। काहे का? पता ना है अब। अरे करा दे तू का। देखा कहबे, जे करिहे ठीक है, न करिहे तब तो व्यवस्था सोचे, नहीं तो अउबे करत है बतलाए। जब ऐसे चलता है तब ठीक है। फिर अउबो त न करबे, बियाह कइले बाद केहू अपन रोटी पे अपने लात मारे। अरे काहे ना अउबे, आओ बीचे खाने। और का, नीक पर जब पुराने को नहीं भुलाई जात। अरे हम ना आउब, तुहीं चली आओ का, तो आ कहीं रहे, वहीं मिले के बहाना। अच्छा। अच्छा का हुआ? मान तो का पूछबो न करे, कह दो अपने बहनी से मिले आ रहे। हाँ, यो का सही कहा था, मान ले ना मानिस तो, दूसर के आई के तो, उनकी जगह पे। अरे कैसे ना मानी है? तो आ कहा ना मानी है, का दूसरे कहा मानी है? कौन बहन यही तो है? अरे, अब आजकल अपने अपने मर्जी के सब करहत बात। जैसे तोका ना पसंद है, तब हमका ना नहीं कहे, तो का अब तो है भाई तोहरे कहे आ जाइए। का का बनाए है आज? आज बहुत चीज बनाए, सब्जी बनाए, दाल बनाए। कोमली कहाँ है रे? खाना बनवते ही, और कहाँ है? ए, के आई बुलावत है। आवत हा, समय भया तो बिना खाए पहुँचा हा। जा नहीं सब्जी भाग बनाया, तोरे सब्जी बनावे के सहूर नहीं ना, ना के हम लाइके तोका सब्जी दे दीन। जब खाबे तब जानबे की, जा नहीं तो मऊ पकड़वाबे। चल भागी नहीं, मैं कहाँ से जा? जल्दी जा।